बस बे, कहाँ गए? हाँ। अरे बरसीन उरसीन कटे, गोरू ओरू कोयर पइहे कि नहीं? अरे देखे ना कि तनिक मोबाइल, तनिक आराम करे, पूरा दिन गोबर फेंकत है, सब करते, इहो जाए करबे करी। अरे तो का करबे, वो भूखे मरे? बैठा रहबे, ये तनिक कहि नहीं सकते। अरे कहि सका थे, ठीक है, रहा जा, हमहिन करी, जब तोहरे सबके हो, का मतलब है यार? जा तो कइ ले, लेकिन जोन ते तनिक आराम देवा करा। हाँ, जा कइ के आवा। लेवा करा। हाँ, हाँ, जा। मेहररुओ हाँ देखे के पड़त है। ठीक है। हमरे बेटवा से तू काम करावता है। तो का तोहार बेटवा सोने के का खाए के पैदा करे रहू तू अपने बेटवा? बर्गर खाए के पैदा करे रहे। बर्गर खाए के पैदा करे रहे। अरे यार, सुबेरे सुबेरे मारत ही गांड मार के बहा देत ही। इतना काम करवात ही, हमार बाप महतारी एकदम बैठे बैठे कुर्सी पर आराम। ये साले का मेहरारू के चक्करों में जोन ते नहीं पड़ा जात। अरे केकर ई फोनवा आ गया यार, ये तो बताई। अरे हाँ डार्लिंग। हाँ। हाँ बतावा, का कहत है? कहत रहे बर्गर खाए मना, बर्गर ले आए। अरे बरसीन काटे आए हैं, बरसीन हमें जोन ते खियावे का, गोरू के बापू महतारी भेजे तोका बर्गर लगा है सुबेरे सुबेरे। अरे हमार खाए मना, हमका ले आए। अरे खाए मन है त का करी? अब खाए के मन है, पहले बरसीन काट दिए, वहीं जानती है ना, अब दुन्नो बुढ़वा एकदम टाइट है, माहौल गरम चलता है। कहत रहे ले आया, नहीं तो हवा भाई। चला ठीक है बुजुर्ग, आवत है, नहीं तो तोका लइ आई थे तोहा बर्गर। अरे कटा ना है कहाँ में? साला सोंगी होए तब तो हो जाए फिर से। अब मैया सुन गई है। हेलो। का बा, काहे गरियाया हो? अरे कहाँ गरियावत रहे यार, तुहू तो बताओ यार, तू हमार बाबू सोना है हमार, जा फिर बर्गर लूँ हमार फलानुआ से। चलिए यहाँ बताओ। फलानुआ से आवा, घर आवा, माटी दिया, आवा। हाँ तो आवा फिर बर्गर लूँ बाबा जी फुल्लू। बर्गर वो खावे करे तो साथे देखा आवा लाट। हाँ। अरे सोना ले आओ बाबू। हाँ तो ऐसे बोला, अरे एक बार तनिक निकल गया, कुछ कहे ना रहे तबे तुका सही छूट जाती है। चला ले आओ। क्या ठीक है, लेके आवत है, लेकिन बाबू कुछ बोले तू संभारो, हम नहीं जानता। बाबू का हाँ, नहीं तो अगर पेलें तो हम तुहूँ पेलें, जान ले। बस, ठीक, ठीक, ठीक है। सवेरे सवेरे काम लगा देंगे, मेहरारू देखी कि जोन ते चली इनका बाप महतारी। अब दुकान खुली है, जाके देखी का है। तो काका, हाँ, मिल गया है। पूछ रहा है, वह बर्गर चाहत रहन, चला लै लेते हैं। हाँ, लै लेते हैं, जानता है, यही पन्नी में डाल दे। चला ठीक है। जो बर्गर जानता है, बहुत सवेरे सवेरे मेहरारू चक्कर में, बाप के चक्कर में परेशान हो जाई थी। इन्हन मारा चोरिन के चक्कर। चला देखी थी अब। बरसीन काटे भेजे, कहाँ चला गए? ए, लड़के आटे जरात हो। तुहिन बढ़ाए यहाँ। धीरे धीरे काटत होए, आवत होए। ठीक है, हम बुलाओ। देखा, आई हुआ। ए, हियाँ आवा। हियाँ आवा पहले। हाँ, हाँ, हाँ। का लेहे पन्निया में? बर्गर है बाबू। बर्गर। बरसिनिया? पूछा, तुहिन पूछा। बरसिनिया का होई? अरे बरसिनिया वही खेतवा में बा। अरे गोरू मर गई है ठंडी में, तू बरसीने नहीं काट के ले आए पाया? अरे बात हो, जब खेतवा में बात का दिक्कत है, जाके मैं काट के ला लेबे, अब मेहरारू को तोहार पतोहिए तो आ, हमका का करे का है? बर्गर हियाँ लावा पहले। अरे तू का लेबा बुआ, ला है मेहरारू मेरे की, ले, ले, ले रे। ले बढ़ाए हाथ का, ले भोगता। अरे ले तो बरसीन आए, तुहिन का भाई हमें गाऊ बाज। हमका काहे मरबे? हाँ, आज तुहिन खेंगाऊ। बेटवा तू पैदा करे है, हम पैदा करे? जब हम जैसे कहत रहे, वैसे काहे नहीं करूँ? देखा, अम्मा के जिन बोला, हाँ? हाँ। अम्मा के जिन टाइट हुआ, हाँ। रही बर्गर के बार, बर्गर जाके लाए देते हैं। बर्गर नाही, हमका गोरुआ उपवास मर जी है तो का होई? अरे तो काट नहीं सकते, बताओ होता। ले आ। काटी। अरे तुहू जाके काट सकत है, तो तनी ठीक। अम्मा इनका समझावा करे, तू तो बताओ हम जाई काटी, तू बेटा बाप से बोलबे नहीं कर तू। जाए के तुहू तनी कह ले। हाँ, और ठीक है, हम कह लेते हैं, आज इनका हम अरे तो हम अरे नहीं। अरे तो कहले तो मारब का जरूरी है? लड़किया के कहीं मरबे, अलग लुक जाए, कहूँ तू ही दवाई करउबे। हाँ। ठीक है, जा काट लिया वो फिर। अबे खेला बतावे कूदे दिया तू हमका। ए अम्मा, अबे समझावा, खेले कूदे के उमर यह है। ए, अब इनका ये करे क्या है ना? तोरे बाबू खेले कूदे के उमर यह है। अरे आपन के इनका बाबू को बताओ क्या है? नौटंकी जिन करा। जाए बरसीन तू काट ले, हाँ। अच्छा, तोहार अच्छा, तू बेटवा, महतारी एक होई गयो। ना, ना, एक ना, पहले सुना, तोहार पतोहिया भाग जाए तो का चले? बर्गर कहे से जाए अरे, तू 5 मिनट बाद लाए देते बर्गरवा। गोरू मर गई है तो का होए? अरे, 5 मिनट में तू इनका कबो नहीं खियाओ, अम्मा तोका कबो नहीं खियाई। अरे, हमका पता, हम नान के रहे ना, जैसे हड़कावत रहू, तुरंते भाग के जात रहे न लावे। अब हम लाए दिन तो खराब हो गया। जात रहे नहीं, हाँ। जात रहे, जात रहे। ऐसे कैसे समझा करे, हैं? मैं बुढ़ाई गया, हाँ, जान ला, हमार मूड खराब हो तो कौनो दिन लपेट देबे इनका। अच्छा। देख ले, देख ले, तोहरे सामने का बोलता है। हो, ये ठीक है। सारी शौक तोरे चक्कर में मार देहेन तोरे बाबू, और ओकरे बाद तू इनका कहा था लपेट देबे? कौन शौक मार देहेन? इंजन एक पट्टा हो गया, लपेट देबे तू। मजा मजा में पैदा कर देहेन, ओकरे बाद अब शौक जोन ते बताओ तहाँ। अब तू समझा दे बेटवा का। राइट ना होया, जोन बतावत है। मारे को तो का मार दे, हम नहीं जानी, हम जात। कहाँ जात यहाँ? अरे जाई हम बरसिनिये काटे आई। कुछ ना, हम जितना कहते देखा, मेहरारू अगर कहे तो हम करब, ना कहे तो ना करब, बस तू अपन जानवर, अपन खेत बारी सब देखबे, समझत हा, जोन मिले वो खर्चो करबे हमरे पीछे। यही भी ना कहे। बताओ, बताओ। पहले तो का कहा? अरे कुछ ना, कुछ ना, वो अरे गलती से निकल गया बाबू, गलती से निकल गया, समझत हा?